अम्मा, ले तोहरे ताईं स्वेटर ले आए ही। हमें तोरे स्वेटर वेटर जरूरत है ना, हम का करबे स्वेटर? तो केसे पूछ के लेके आऊ हो? केहू कहे रहा तोसे? केहू तोसे मांगे रहा हा जौन लेके आए बाटू? मियाँ की जूती मियाँ के सिर, हमरे पैसा हमें स्वेटर गिफ्ट करती यहाँ, हमें ना चाहिए तोहार स्वेटर वेटर। काहे गुस्सा होतिया? खोल के देखा, अच्छा है, आपके ऊपर अच्छा लागे और बहुत सुंदर कलर पसंद केहेन है, लेके आएन है। अब एमा कौन गलत काम हम कई देहेन? ना हम खोल के देखब, ना हम लेब, एका लइके जा, जहाँ मर्जी हुआँ फेंक द्या, हमें ना आज पता है। अपने महतारी के दे द्या, हर चीजिया तो महतारी के भर भर के भेजवावत हू, स्वेटरवा हमरे ताईं काहे के लेके आया? हमरे स्वेटर कोनो कमी है का? सर्दी के सीजन रहा, अपने ताईं खरीदत रहन, हम कहन लावा तोहरे ताईं लई देई। हमें नाय पता रहा कि तोहरे इतना क्रोध भरा पड़ा है, इतनी ज्वाला भड़की पड़ी है, नहीं ना लेब। और रही बात हमरे महतारी के, तो हमरे महतारी का देवैया खरीदवैया उनके यहाँ, उनके हमही ना यही कि हम खरीद के देबे तब वे पहिरिहैं, समझ में आए? और फालतू हर बात पर महतारी बाप का ना घसीटा करा, जितना बात होए हमहिन का कहा करा, हमहिन का गरियावा सरापा करा। हमरे माई बाप इतना दलिद्र ना यहाँ कि वे हम स्वेटर देबे तब वे पहिरिहैं, उनके और बिटिया पतोह हाँ जौन खरीदे वाली यहाँ। हाँ, हाँ, उनके काहे कमी रहे, उनके तो अलेल हइये है। दुई बिटिया दुई जगह धोखा धई के शहर को कहर मा अच्छे घर मा शादी कई देहे। अब बिटिये बड़े घर मा जेके परि जात ही, ओके बिटिये लाए लाए नैहरे में तो ढोए ढोए देत ही। अब जैसे एक ठी तू ढोए ढोए देत यहा, एक ठी तोहरे कई बहिन देत यहा, अब एक के तो कुंवार यह है। और रही बात बेटवा के, तो वह खात कमात है, तो कहाँ से ना उनके कमी रहे? कमी तो हमरे रहे ना, जौन हमरे घर के धन चला जात है। एक बात सुन ला अम्मा, अब तू हद पार करत यहा। स्वेटर ल्या या ना ल्या, हमार फर्ज रहा, हम अपनी ताईं दुई ठी खरीदेन तो हम कहन एक ठी तुहू ताईं लेहे चली। ई ना कहा खोए कि हमरी ताईं ना लिही, सीधी बात यह है। अब ई एकरे पीछे तू इतनी बड़ी गणित बोला कि हमरे नैहरे में कुछ हइये ना, ना हमार माई बाप, हम बहिनिन पठाई थी तो खात हैं या, तो उनके बेटवा खुद लाखों रुपया कमात है महीना, पापा का खुद पेंशन आवत है। और रही बात एक बहिन अब कुंवार यह है जौन, वह अच्छा खासा कमात है तोरे बेटवन के बराबर। तो ज्यादा बोले के जरूरत ही नाई ना, उनके खुद इतना आवत है। तो अगर तू यह गलतफहमी मा हम लइके जाबे, दई देबे या हम लइके जाई थी, दई आई थी, तब उनके घरे खावा जात, तो ई गलतफहमी छोड़ दे। होश में रहा, सही से बोला, जवन बोला, जवन बर्दाश्त हो, ई बर्दाश्त नाय होत है तोहार। हाँ, हाँ, उ तो चोरी पकड़ी गए के बाद मनई यही कहत है। अबहीं पिछले सर्दी में जौन साड़ी तोहार रही, वह पहिर के साड़ी तोहार महतारी फोटो खिंचाए रही। हम एल्बम में देखे ने, तोहरे सड़िया रही। वह दिन के बाद से उ सड़िया हम नाय देखेन, तो बिना तोहरे देहे वह ओका पहिर ले रही। एक बात सुना अम्मा, जवन उ साड़ी रही, उ दूनो साड़ी हमरे भैया का ऑर्डर कीन रही और गलती से वह सेम कलर के दुई पीस मंगाए ले रहे। एकई वही हमका भैया दूज पा देहे रहे, एकई अम्मा के पास रही, उन्हीं दीन साड़ी रही। हम एको साड़ी उनका आपन ना ले जाए के देन। हमरे ससुरे के साड़ी तो पहिरबे ना करती, जब हमरे यहाँ पानी ना पीती तो हमार दीन कपड़ा पहिरिए, ओका ना पहिरती। हाँ, उनके दीन साड़ी जौन हमें ना पसंद आओ, दुई चार बार हम पहिरी, ओका एक आध ठो उनका हम दे दी, जौन वह खुद देहे रहा थी हमका, समझियो? हम उनका साड़ी कपड़ा ना पठवत ही, जौन तोहरे इतना आग लागी है। एका केहू और का जाके समझावा, हमरे ना उतरत। वह हाल यह है, सैया के बिरता भैया के नाव, पहिर ओढ़ धाना नैहर जाए। वह दशा के है यहाँ, जेकरे बाप का न बियाहे में देखान, न गौने में देखान, वह अब चार चार ठू देत हाँ, वह अब सोना चांदी देत हाँ, जे बियाहे गौने में ना दे पाए। सब यही बेटवा कमाही हमरे लइ जाए, लइ जाए, नैहर में अपना बनवाए बनवाए, पहिर पहिर आवत ही, बतावत ही, हमार अम्मा दी, हमार बाबू दे, हमार भाई दी, हमार बहिनिया दे से। जब हमार बियाह किहे, हम मानी थी कि तब उनके स्थिति इतनी अच्छी नाय रही, तब पापा अकेल कमाए वाला रहे। और रही बात दे ले का, तो वह अपने हिसाब से बहुत देहे लेहे, तोहरे हिसाब से उ कम रहा। तू शहर के हिसाब से सोचत रहू, वह गाँव के हिसाब से दे रहे। दूसर बात ये, ऐसा कौनो सामान ना रहा जो हमार पापा ना दे रहे, सब कुछ दे रहे हैं, लेकिन लड़की वाला चाहे आपन जीव निकार के दे दे, लड़का वालन का आज तक पेट नाय भरा है, तो तोहार कहाँ से भर जाए? केहू के पेट भरे भर के ना, लेकिन जितना कुछ मांगे रहे पापा, उतना हमार पापा देहे रहे। ठीक है ना? फालतू ताना देक जरूरत नाहीं ना। तब वे ना दे पावत रहे, तब तीनों बहिन रहेन। अब दुई बहिन के बियाह कइ देहे, भैया के बियाह होइगा, सब कमाए लागे, एक जनी बची हैं, तो अब उनके पेंशन बचत है, खर्चा भैया चलावत है घर के, तो उनके बचत तो अपने बिटियनों को देत लेत रहत है। तब उनके इतनी स्थिति मजबूत ना रही। जौन गाँव के गंवारपन हम्मे देखावत यहा ना, और दिल जीते खुशी कोशिश करत यहा कि चला अब एक ठी स्वेटर दे दे बूढ़ा का, तो बूढ़ा हमार खुश हो जइहें, तो ई हमसे ना चले तोहार। जा केउ और के ऊपर ई चलावा, डोरा डाला। हम इतनी जल्दी पिसइजे वाली ना, हम्मे खूब पता है, हमरे बेटउए कमइया है और बेटउए के खरीदा है, अपना नीक बनाई के मारा लइके आवत यहा हम्मे दे। वाह अम्मा वाह, हद पार कइ दिहु हद। कहा जात रहा कि 60 साल बाद बुढ़वे सठियात है ना, तो तू सठियाए गऊ। सब बात तोहार हम सुन लेहन। आखिरकार एहमा एकै कवन दोष आय? जब ई कमात नाय, तो कौनो चीज खरीद के लाए, तो हमरेन कमाहिस तो खरीद के लाए। हमार कमहिया तोहार होइगे, तू हमार महतारी हऊ, ई तो जायज है। लेकिन मेहररुआ के कै कमाही का आपन कमाही का है? मेहररुओ के तो हम होई। अगर उ हमरे साथे गए, अपने ताए स्वेटर लेत रही, कहिस कि एक ठी अम्मो खातिर खरीद द्या, हमहिन पसंद कई के देहन, पैसवा हमहिन देहन, और अगर उ लाए के तुका दिस तो का गलती कइ दिस? इतनी देर मा आज 10 साल ब्याहे क होन जात हैं, धोए के धई दिहु, महतारी बाप के बेइज्जती ओकरे कई दिहु, भाई बहिन के बेइज्जती कई दिहु, उनका भिखमंगता बनाए दिहु, हैं? जबकि आज उनका स्थिति हमसे तोहसे कहूँ बहुत आगे है। हम तू सिर्फ शहर मा रहत ही, वह रह के तोहसे ज्यादा बनाए यहाँ, जेका इतना उल्टा सीधा बोलत यहाँ। लेकिन आज हमरे ई विश्वास दिलाए दिहु कि मेहरारू हमार जौनी कहत रही कि तोहरे ना रहे पा, अम्मा हमका गाँव के कहि के, गंवार कहि के, हमरे घरे वालन का भिखारी कहत ही, हमार बेइज्जती करत ही, वह बात पा आज तू ठप्पा लगाए दिहु कि सच मा हमार माई कहत ही। हम एका हमेशा डांट के चुप कराए देत रहन कि तै झूठ बोलत है, तै बात बनावत है, हमार अम्मा ऐसा नाय बोल सकती। आइ गए मेहर गुलामऊ, हैं, जोरू का गुलाम भा हाँ, जवन वह कहिए वही के मा हाँ मा हाँ मिलाए दइहें। कौन गलत कहन? हियाँ के कुल धन ढोए ढोए हुआँ जात है, हमार छाती फाटत ही। तोहरे विश्वास होइ गए होए या ना भा होए, वो कहे हम ना ठेका लेहे, समझ मा आवा कि नाय? ई स्वेटर तू ल्या, अब फालतू बकवास ना करा, तोहार दिमाग होइ गया है बुढ़ापे में खराब, हैं? यही से तू सबका काटे दौड़त या। और एक बात तुहें और बता देते, हम तोहार बेटवा ही, हमका उल्टा पुल्टा बोला करा, हमका कहा करा, हमका मारा करा, हमका गरियावा करा, हमारे हक है, हमरे पे हक है तोहार कि तुहका हम बर्दाश्त करी, हमका तू पाले हा। पतोहू तोहार अतना हक नाइन जितना तू उल्टा सीधा बोलत यहा। तू हमार गुहमूत के या, हमार सेवा बर्दाश्त के, हम्मै पैदा के या। दूसरे के लड़िका के यह तरह से बोले के तुहें अधिकार नाय ना। समझ मा ना, अगर कुछ गलत करत है तो संझक हमसे बताओ कि है का हमका कहीं एका गलत किही। अब आए हम मेहरारू के सिखाए मा हमसे बाजे, चले जा हियाँ से। हमार घर दुआर, हमार घर दुआर छोड़ दे, जा अपन जहाँ मर्जी तू अपने मेहरारू के मन के करे को हुआँ रहा करा। चले जाबे, चले जाबे। एक बात ई जाना चाही थी कि जो चले जाबे तब तू सुख से रहबू, तब तो तू ना रोबू पिटबू। अगर तू रह ल्या तो हम चले जाबे। तोका यह घर मकान मा दिक्कत यह कि हमार बेटवा काहे हमरे साथे रहता है, तो हम चले जाबे, कौनो दिक्कत ही ना है ना। लेकिन तू सुखी रहा के चाही, ई ना कि हमरे गए के बाद तू रोआ पीटा, ठीक है ना? हमें बताए दू, हम आजे चले जाब। चल रे हियाँ से, चल अपन सामान वामान पैक कर, अब जब अगर आवाज दे दी है तो हम चला जाब। अरे हे हमार बेटवा, कहूँ ना जा हमका छोड़ के, कहूँ ना जाया, हम ना रह पइबे, हम तो ऐसे कहत रहन। ना, तू अकेले रहा, तू का अकेल रहा बहुत नीक लागत है। बेटौना बहुत प्यारा है, पतोहिया दुश्मनी है। एक बात ना समझ मा इनके अउतै कि पतोहिया कहूँ जंगले मा से आए बा, बेटौना के ताँत पतोहिया लाया है, अपना तो लाऊ। रहा बताओ, लेकिन तू अब पतोहू का यह तरह से ना बोलबू। ओके गलती जौन रहे, ओका हमें बतौबू। और रही बात, तू उल्टा सीधा केहू के ससुरे नैहरे कहे वाली ना हो। हाँ बेटवा, अब ना कहब। ठीक है, हम वहू का समझाए देब।